तो भैया हरे देखा, जात ही भैया भैंस धनवावे। लाइक निकर यही भाई, पगडंडी पकड़ ले यही। अब आप सब देख ले, आज इनका हाल बहुत खराब होए वाला है। शाबाश बेटा। अब भैया आगे तो कहता कि वीडियो देखावत रही। और भैया देखा, बड़ी बात यह है, मनई दिहाड़ी 350, और भैया भैंसा के दिहाड़ी 400 रुपया है भाई। मनई दिहाड़ी, मनई में भैंसा में कितना फर्क होइ गया भाई, देख ले, जमाना आइ गया है। कहाँ 150 रुपया में भैंस धनात रही नहीं भाई, आज भाई 400-500 रुपया भाई ले लेता हाँ। हियाँ मनई दिन भर खटत हाँ, दोपहर शाम तक खटत हाँ, उनका भैया दिहाड़ी कितना है? 300 रुपया। लेकिन भैंसी खुंचवाई भाई, देख लीजिए भाई, बस भैया मुश्किल से 500 मीटर और है। इनका सर्विस तोका सब देखाई, पूरी वीडियो आप सब देखिए जरूर कि कैसे सर्विस होत है, कैसे का होत है, आप सब भी वीडियो में जरूर देखिए। ठीक है भैया रे, हाँ। ई बतावा, तोहार आज का दिन होए? घबरा जिन, तोका अघाइन जाबू आज।